घरऊ नाई मिलेन, फिर कतौ दिखातौ नाई हन, पता नाई कहाँ बाटेन। अंकित और सचिन कहे रहन आवे के देखे के हमरे बहिनिया के, अउबउ नाई करत गएन, पता नाई क्या भय। चली हमहीं देखी का पोजीशन बा। गइया बच्ची गरमात बा, लेकिन सड़वा एक्कउ ना दिखात हैं। ए भाई। का भाई? हमार सदिये कब होए? तहूँ गरमान है का? हाँ। हाँ? अरे उमर समय होए त होए सदिये। उतला ना जना, आम ही मिली आए, तुरंत शादी होइ जाए। लड़की हेरत तही, अब मिले तबे न शादी कराब तोहार। विकासव कहे रहेन आवे कि तोहें देखे, उनहू के एक बहिन बा, शादी करे ले आए। और हम लड़किया वाला ही, हम थोड़कउ गरजुआन ही कि हम जाए उनकरे हियाँ कही, हमरे भइया के अपने बहिनिया शादी कराई दे। ए भाई, मस्त बाटे। अब देखे त ना, यही जैसे विकास होई, उनकरे घर वाले परिवार वो वैसे होई। अब हमहू त ना देखे है, कैसे बताई कि बढ़िया बाटे कि ना बाटे। और वैसे वो बढ़िया होई चाहे ना होई, हम तहार शादी कराए देब, व्यापार तोहे के बा। हमें बाद में जिन कहा, वैसे तू शादी विदा लाना ही है। भैया हो, हम 18 साल के होइ गए, 18 साल से हम अकेले सोवत बाटी, केहू के लगे अभी सोवा नाई बाटी। भौजी के बचाए रहा बस। नहीं का करबे? हाँ? सोई जाबे चपक के। कौन है रे भोसड़ी वाले? अरे भैया नमस्ते विकास। चुप रहा, उनहीं के बहिनिया से तोर सदिया होइया बा। का गरियावत है? भैया नमस्ते। के हाय होई? अरे हमार भाई है। बड़ा निपोर भाई बा तोहार। अरे नहीं भैया, ऐसे ना, मतलब चीन्हे से ना तो ना, कल केहू बोलत ना ऐसे। बिना चीन्हे जाने केहू बोलहु को न चाहे। अरे चला बदिया में बात कही जाए, रहा ठीक ना, चला, चला बदिया में। चला। चला, आवा। ले भैया, साइकिल ला। आवा, आवा, बैठे, बैठे, बैठे। कहो राजू, हे भाई के। का भा? साइकिलिए वहीं खड़ा कर दिया, क्यों चोराए इतना? अरे नहीं, नहीं, चोर समझा का, का हमरे गाँव के लड़के? अरे नहीं, चोर ना समझता, एक नहीं। दूसरे साइकिल लेके आई है ना। क्यों तहार सामान क्यों छुए हैं? ई खेतवा तो केकर है कुल हो? ई खेतवा? हाँ। वाह देखा, वहाँ जो मनई दिखात बा, हाँ। जहाँ तक नजर जात बा, हाँ। वहाँ ऐसे गोलाई में नहीं किसी। हाँ। केकर है जानत है? हाँ। हमार नाई है। हमरे बड़का बाबू का है। और ई बगिये केकर है हो? ई बगिया? हाँ। ई बगिया देखता मतलब उधर 4 किलोमीटर से लेके बाग बा, जाने? हाँ, हाँ। वहाँ से लेके ई बगिया हमार नाई है। तब केकर है? ई बगिया हमरे छोटका बाबू का है। ऊ बड़का बाबू का, ऊ छोटका बाबू का है, तोहार का ऊ है? देखा भैया, हम तोसे पहले ही बता देता ही, हमरे पास बस एक चीज बा, जिंदगी भर कमाए हमार भाई बा, नौकरी करत है। भाई तोहार हमें कम पसंद बाटे। नौकरी करत भैया। अरे कौन नौकरी करत हैं? पुलिस के कपड़ा धोवत है। चला, नौकरी तो नौकरी, सरकारी नौकरी है ना? हाँ भैया, सरकारी नौकरी है। तब ठीक बाटे। अब आजकल जानता ही है, सरकारी नौकरी चाहे 1 रुपये के रहे, चाहे 1 लाख के रहे, सरकारी नौकरी, सरकारी नौकरी होत भैया। हाँ भाई, सही कहा था, बड़ा मुश्किल से मिले। तब ये हमार भैया भाई देखा। चला ठीक बाटे, तब एतवार के तुसे चलावत जाए। चला ठीक भैया, मतलब हम पहुँची और चाहे ना पहुँची, हमार भाई तारे हियाँ पहुँच जाए, ठीक बा? काहे, काहे तू ना पहुँचबा? अरे भैया, हमका ड्यूटी पे जाए के रहत है ना, सुबह 7 बजे आई थे, 5 बजे आई थे। तू कौन काम करत है? अरे भैया, मतलब हमारे नहुस बड़ी सर्विस है, उनमें समय ना मिलता है। अच्छा चला ठीक, जैसे समझे। हाँ। जैसे समझे, हम चलत ही, एतवार तुसे आवत जाए। ठीक बा। ठीक। अब। अबे आई ना भोसड़िया वाला। पता ना क्या करत है ये। कुछ भी हो, निक खराब चाहे जौन हो, लेकिन सरकारी नौकरी करत है। साड़ी बढ़िया पाई गया है। अरे बचाई का पिछुआ बैठे है, डरात है का? इधर आवा, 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 आवा बैठे। और घरे हाल चाल ठीक बा? हाँ, एकदम ठीक बा। चला ठीक है, चाहे बढ़िया रहे चाहे कोई। बिट्टी, हियाँ आवा। मजा आ गया। जैसे ई सरवा बकचोद बाटे है, वैसे हमार बहनियो बाटे है। ए बचई, एहरिये सही से बैठ जा, कायदे से रच के। दारू वारू पियत है? हाँ, पीत है। दारू शराब पियत है? हम पियला से अपने बहनी के शादी न करब। जे भाग जे। तै क्या हाथ पकड़े है रे कर? हे भैया, हम नहीं शादी करब, हमरे मने भाई हैं। हमरे जियतबे शादी न हो पाए। छोड़ तै, छोड़ेगा। छोड़, जे भाग, भाग, शादी नहीं हो। भैया, गई। पियला से हम शादी करब, जे भाग, भाग, भाग जे। काम कुल खतम होइ गवा। हमरे भाई के शादी होइ जाए, कैसो हमार जिंदगी आराम से कट जाए। का भा रे? का कुल लगाया है रे तैं यहाँ? अब कैसा मुंड मान के खड़ा है यहाँ? का भाई? सदिये सेट होइ गए कि नाहीं रे? अब तक खूब मजा लेबे तैं यहाँ। भैया। का भा? हाँ? का भा रे? का भा? का भा बच्ची? का भा रे? का भा? कुछ बताबे? हाँ? का भा? हमार शादी नाहीं सेट बा। का? हाँ। काहे के? का भा? का काहे से? हाँ? हमें मार के भगा दिहन, कहत हैं तू दारू पियत है। दारू पी के मार भगाए से? हाँ। दारू पी के तोहे छोड़े से ना? जाए छोड़ा राजू, ओसे बढ़िया हम तोहे लड़की हेरब। ला। अरे रोवा जी, ला दारू पिया ला। आज के बाद से दारू ना पिए बा। हाँ। अरे तै हमें लड़की बिदा मार दे, दारू हमार छुड़वा दे, तै लड़की बिदा हमें मारत है, हाँ? चल सारे, तोर शादी हम वही लड़की से कराब, चल। चल, एक लड़की बिदा अपने भाई के ऊपर हाथ उठाए ले। ए भैया। तुसे फिर याद गया? भैया, दारू एक बात रही ने, हमार भाई दारू छोड़ देबा। आज 18 साल से हमार भाई दारू पियत रहा, दारू बस खाली तोहरे बहनी से शादी करे नाते हमार भाई दारू छोड़ दे। हमरे भाई के अपने बहनी से शादी करा दे भैया। जब 18 साल से दारू पियत रहा, उ दारू छोड़ सकत है, त हमरे बहनी के छोड़ सकत है। अब एकर शादी न होए। जा, जा निकल, जा, जा, शादी बिल्कुल न होए।